हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसे बाटेन, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते वैसे सब बहुत अच्छा होइहैं। तो भैया रे, अगर आप सबका हमारा ब्लॉग अच्छा लाग होए तो लाइक, शेयर, कमेंट ज़रूर करिए। और सबसे ज़रूरी बात ई बाटे कि ठंडी बहुत ज़्यादा पड़ती बा, इतनी ज़्यादा ठंडी पड़ती बा ना, कहा जिन कुछ। जैसे लागत बा एकदम हाथ होथ बर्फ होइ जात बा। धूप निकली बा, मगर धूप के कौनो मतलब ना बाटे। जितनी तेज से धूप निकलत, उतनी तेज से ठंडी पड़त है। तो आप सब ठंडी से बच के रहिए। तो ऐसे कहा जाता है, ठंडी की पूड़ी सबसे अच्छी होत है न्योता। तो ऐसे आज हमरे दीदी बेटवा के बर्थडे आ, वहीं हम सब जात ही। तो आप सबका हम देखौबे कि बर्थडे के प्रोग्राम कैसन होत है। और आजकल के समय कितना प्यारा होत, कितना अच्छा होत है। या पियरा फुलान बाटे, सब वीडियो शूट करे निकला बाटेन, तो वहीं हमहू जात ही, वीडियो बना लइहें, फिर जइहें। तो भैया रे, आप सबको जैसे हम बताए रहे, दीदी के यहाँ जाते ही अपने, तो दीदी के यहाँ पहुँच चुकी है, बड़की दीदी के यहाँ। तो पहुँचते मान, हाँ, पूरा निकालू, जूतो निकाल दूँ का? तो हम पूड़ी छानत ही, अबे पहुँचे आए हैं कबे, मगर अबे पूड़ी छाने बैठी है। हमरे दीदी आधी रात की आए बैठे, नौखी आधी रात की पहुँचा जाए। कौनो बात, सभी तब आए पहुँचो, इसे ना पहुँचो, बच्चा ये बार दोपहरे कराही चढ़े, जैसे संझा चढ़े, ओसे ना मतलब। हमरे किहाँ हो तो बताई दे, बड़की दीदी किहाँ बौरा हम देती तो ना बड़की दीदी बाटे। हमरे अंधियारे के जाती कह ना सकती, नहीं पूछ ले। आज दिन ना ज्यादा नहीं। तो बाहर हो गया। शांति रहा, मतलब। बहिन इकट्ठा होइ गए बाटेन। भौजाई के बुराई ना करू, नहीं तो हम जाए के अपने बूढ़े से बताए दे। हमरो चला, हम कोनो सामान बुराई कर देबे, तो हमार हिम्मत नहीं। जो एक लोटा पानी मिले, तो वो काम हो जाए। जाए के अपने बूढ़े से बता देब ना, तो कब फिर पता चले तीनों जनी के। अबे चल बेलू। अभी तो हम ही नहा दे, छाना तही। कल मेला गए रहे किरण। का लाए? कुछ ना, हम सब खरीदे जाती है। हम का? 50 रुपये विक्रांत के गाड़ी में, 50 रुपये प्रशांत के, 50 रुपये विक्रांत के तोड़ा डंडा लीन, 50 रुपये प्रशांत के लीन, दू ठी बंदूक ले लीन, पेन वाली। जौन चलत रहा, खेत के बड़ा रहा। और का ले रहे हो? बस, और कुछ ना ले। आइसक्रीम। आइसक्रीम जीजा खवा दे। आइसक्रीम खा खाई चली आए। है, गुन्नू के जन्नत मिल गया बा, जैसे लागत बा। के ही रे हम? हाँ? तुमका ना चिन्हतिया? तू रोज वाली है। के ही हम? के ही हम बताओ? हैं? कौन बुआ ही? डर गया वो। तू जबरदस्ती बोलावत बाटू, नहीं तो मैं कहते। बुआ बनाने दा छोटकी। उ डर के मारा बोलत भी नहीं थी, कहत। तो इनका डर के मारा बोलिस नहीं कहत ना। का शशांक के अम्मी है। शशांक के अम्मी। कौन? आटवा। ए, आटा दे भाई, मेरे बेटा को। ए, अब ले। इनका डर के मारा बोलिस नहीं का शशांक के अम्मी है इन्हें। बाहर पार्टी की तैयारी होत बा। दे दा आटा उटा साने। ना बेटा, और ना ले बेटो, चढ़ ना जाए बेटो, आगे ना जाए। गुन्नू अपने बुआ को आगे चिंता में पहुंचे, आगे। क्या मांग रहे हो गुन्नू? गुन्नू, छेती। तो भैया रे, आप सब देखत हो इधर बर्थडे बॉय तैयार हो चुका बाटे। अमन, गुन्नू, किसका बर्थडे है बेटा? अमन के। तुम्हारा बर्थडे कब है? केक कौन काटेगा? अपने काट लूंगी। भाई काटेगा ना। इनका देला। केकवा ना देखाता तो। तो सवेरे रोबू। हाँ, अबे वो सब कहाँ गए? उनके सब ले, चल के दे बदली फिर। तो इधर सब तैयार हो चुका बाटेन, केक काटे जात बाटेन। पाड़ा पाड़ा सब लाग बा, छोटी सी पार्टी थी। हे गुन्नू, गुन्नू रहन दो। ए गुन्नू नहीं, 12, 12 का सचिन। हाँ, मच्छी लावा। या बा मच्छी, 12 तो, हाँ, 12। हाँ। पहले बीच वाले दिन, अरे, पहले आरी आरी वाला जला दो, तो बीच वाला जलाओ। बाद में। एक ही अब मोमबत्ती उठा ला, उसला ले दो, उस हाथ जरे। एक ही निकाल लो मन से। हाँ। गुन्नू, एक बटुआ बा का भैया? ला। आय? अमन के है? तू डीजे बजावा कर। हमहू के लागत बा। हाँ, अन प्रिया, लगावा उ, आरती उतारा। अरे माचिस दे ना। कपूरो बारी के तबे तो। तब लगी बन जाए। 1 घंटा लगा। जल्दी। मोमबत्ती जल जाए। बस पकड़ ली। जलाए दे जल्दी ना। बस। तीन, चार। पहले हल्दी से, हल्दी से। पहले हल्दी टिक दे दे तब तो। बड़का ही जलावे के रहा, बड़का नहीं जलावे। गुन्नू? लाग। बस। अब पहले बड़कई जला दें तो ना। ये बड़कई न जली। हाँ, अमन फूका जल्दी। नीचे वाले का सब। हाँ, फूका, फूका, ऐसे फूका। Happy birthday to you. Cake काटो। बस करा। और ऐसे, ऐसे बगली बगली मारा। और ऐसे। हाँ, ए हो रे। हाँ, बस, बस, बस। अरे बिटिया, तो खाओ। अब ओकर अरे गुन्नू, गुन्नू कैसे डरे? गुन्नू कितना डराएगी। भैया खियावा। अरे बाबू, बाबा। अब ओका अपना खाए लगलो। ए, तोरे मामा आ गया हो। अमन खा भाई, गुन्नू खा। एका खा ले, पूरा खा। हाँ। ओकर निकाल देना। मामा रे खियावा। कटा दे तो दे दे, उसमें काट। एनहु के लगावा। सब काट काट खावा। और ले हथवा में। अरे, अरे, कहाँ लगा? आओ चाचा, के चाचा। तनिक, तनिक। तनिक लगा। जा भाई, ले खा, एका खवाओ भाई, के केक लपेट दे, खवा ना, जा। जा। आ, गुन्नू तो काम खवा दी, ई वाला। खाई है, खवाई है, खा ले। ले, खा ले। खवाओ। ना खाए जा तो छी। हाँ, दे दे। ले। बहुत अच्छा, ताई पूरा लगा दे तो। ना खाए, ना खाए। खवाया, मामी खवाया। बस, बस। बड़ा दे दे।